ए मुखिया जी, हमार वाला यूज कइले। का रे? अरे राम राम। हट, दूर। कहाँ कहाँ घुसेड़ रखी रहा, समझ ना आवत। फ्रीजरवा में? ए मुखिया जी। का हो? ई वाला आटे का? अरे का बताई यार, चल रहा, पहले फोन लगाओ। दूर रहो, दूर रहो। कॉल करने के लिए आपके मोबाइल में पर्याप्त बैलेंस नहीं है। अगर आप दोबारा कॉल करेंगे तो आपकी गांड फाड़ दी जाएगी। का बे, ये बताओ, कबो रिचार्ज वो फोन में करावा थी कि वैसे पड़ा रहा थी, मेरे समझ में आवत। अरे मुखिया जी, मुर्गा मुर्गा रिचार्ज याद है। मैं खड़ा हूँ, बात कर। अरे, अरे। अरे भैया, हमें रिचार्ज करा लेवा करा। हमारे ये पद छीने वाला, तुमसे रिचार्ज ना कराओ तो हमें समझ ना। मालिक, जब तनख्वाह उनका देबा तब रिचार्ज हो जाए, खाली रजिस्टर पकड़े रिचार्ज हो जाए। तो हमार कोनो मन का तो हो ना, पूर्ख करते। अरे मुखिया जी, हे मुखिया जी, अरे मुखिया जी, अरे मुखिया जी, कहाँ बाटा हो? हे मुखिया जी। अरे का बा हो? अरे गजब भैया। अरे का बा? अरे जान ले मुखिया जी, सब अनर्थ होइ गया। अरे कुछ बताओ बा राजू, हदई मारे एकदम अनर्थ होइ गया। अरे कहते लुल्ल होइ गया एकदम। का? एकदम कहते लुल्ल होइ गया। तहार कहे के मतलब हुआ का हुआ है? अरे हम ही कहत ही। का कहत है? अरे हम एका कहत ही ना। अरे राम, ई कहत ही, ऊ कहत ही, का कहत है? पहले सुन, खड़ा हुई सोचता है ले, ओकरे बाद तब बतावा साफ साफ का भा बाटे। काहे इतना हाफत है तू? अरे मुखिया जी, बतावत ना बनता है। अरे बताओ का भा बाटे? अरे हम एका कहत ही, हाँ। तोहार मुखिया वाला पद अब महिला पद होइ गया बाटे। का? अरे का बताई मुखिया जी, तोहार तो लुटिए डूब गए। ई बतावा, ई कौन हरकत है तुम्हारी? हाँ मालिक। ई बतावा, ये जौन कहा था सही है? कुछ पता तो रखा था कि नहीं तू? मालिक, 3 दिन पहले पता चल गए रहे, लेकिन सोचे रहे यार बताओ, बिहान बताओ, फिर सोचे कतौ मिर्गी दौरा ना पड़ जाए। ये रे भगवान, हम का बताए, ऐसे ऐसे असिस्टेंट रखेंगे, हमें समझ में ना आवत है, तो मैं एकदम डुबवाई देंगे। हम का करेंगे, समझ ना आवत। उनका फोन। हरकत से बात ना हो गई ना ते। खड़ा रहो, वहीं खड़ा रहो। यहाँ हमार गांड फाटत, हमार पद छिनाई जे, हमें कुछ समझ में आवत नहीं, का करी हम? फोन लगाई, रुका, सांसद लगे फोन लगाई, तभी समझ में आया कुछ। बोलते मालिक। अरे फोनवा ना मिलत बा। ए मुखिया जी, हमारे वाला यूज कइले। का हो रे? अरे राम राम। हट, दूर। कहाँ कहाँ घुसेड़ रखी रहा, तुम्हें समझ ना आवत। फ्रीजरवा में रखे रहे मुखिया जी। फ्रीजरवा में? ए मुखिया जी। का हो? ई वाला आटे का? अरे का बताई यार, चल रहा, पहले फोन लगाओ। दूर रहो, दूर रहो। कॉल करने के लिए आपके मोबाइल में पर्याप्त बैलेंस नहीं है। अगर आप दोबारा कॉल करेंगे तो आपकी गांड फाड़ दी जाएगी। का बे, ये बताओ, कबो रिचार्ज वो फोन में करावा थी कि वैसे पड़ा रहा था, समझ में आवत। अरे मुखिया जी, मुर्गा मिल जात रिचार्ज याद है। मैं खड़ा होके बात कर। हेलो, हेलो। अरे भैया, हमें रिचार्ज करा लेवा करा। हमारे ये पद छीने वाला, तुमसे रिचार्ज ना कराओ तो हमें समझ ना। मालिक, जब तनख्वाह उनका देबा तब रिचार्ज हो जाए, खाली रजिस्टर पकड़े रिचार्ज हो जाए। तो हमार कोनो मन का तो हो ना, पूर्व करते। हमारे यहाँ एकदम दिमाग खराब है। देखा मुखिया जी। हाँ भैया। जैसे हम खबर पाए तो आपके लाग बतावत है तुरंत है। हाँ, हाँ, हाँ। ओकरे बाद वहाँ ई सरवा बिचुआ मारना सही परेशान की रात खड़ा रहता ना एक दरी। हाँ भैया महेश, का कहत रहा? हम ये कहत ही, हाँ। जैसे खबर पाए उसे लायक तोका दे हैं। ना, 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 सही, सही। अब आपन देखा, हाँ। अब हम चलते ही। प्रणाम मुखिया जी। सरवा गोड़वा हियाँ पे छुअत हियाँ, कहाँ? ई कौन हरकत है तोर रे? हैं? हमार चाही। का चाही? हमार तनख्वाह चाहिए, और का समझत है? तनख्वाह कैसे दे, हमार खुदा गांड फटी, हमार पद हेराए वाला बा का ससुर के। और कुछ दे मिल जाए, मिल जाए, मिल जाए, तो आप दिमाग जिन खराब करा, वैसे हमार दिमाग खराब बा। शांति रखा। और कुछ दे लायक है? का और? पेमेंटो बढ़ाई के। पेमेंटवा देखा जाए अबे, देखा था हमार पद जाए वाला बा, हियाँ एका बचावे के बाटे, बतावत है। चला हियाँ से चला जाओ, घरे पहले बात कइके सांसद से, ओकरे बाद तब देखी का होत है। अच्छा, अच्छा। ना पद चला जाए तो तोहरा नौकरी चली जाए, तब लेहा तनख्वाह। पद चला जाए। का? ना, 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 चल, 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 मालिक, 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 चला, मालिक, चला, मालिक, चला, मालिक। ये साला पद, मतलब हरकत से बाज ना आइबे तू ना। थोड़ा सुधर जा, हमेशा हमेशा ना अच्छा लागत। जा घर में जा, तू जा। कभौ शांत रहबो कर, आग लागबा का? अरे जीजा जी, प्रणाम। अरे प्रणाम, प्रणाम, प्रणाम। नीचे, नीचे नहीं धरा। तोहरे बाप गिलसवा है जो उठा दिया लप्पा से। आय? धरा नीचे, नीचे धरा। ए हो, सुनता है? हाँ? हियाँ आवा तनी तो। ये फंस गया। का भा? अउब्या? और आज के काम बा। तोहे कौन काम आई है? आवा, जल्दी आवा। गुस्सा ही गया है। भाई साहब, तू देखा का इशारा करता है। अरे यार, ओकरे चक्कर में का पड़ा है? वो बीच वाला है। बीच वाला का मतलब है? अरे यार, ये वाला। तब है सरवा ऐंठते गोइठते है। अरे हाँ, हम जानते ही ना। देखिया, देखिया सारे घर का। लेकिन तो हमरे जीजो एक सारे के पाल के रखे हैं। दुनिया कुकुर बिलार पालत है, जियावत है, छक्का पाल के रखे हैं। पता ना कैसे चलावत है। उठ, उठ। अरे सरवा सही जगह लाग आज मचाया है क्या? सारा वो नहीं की। रस के अंदर का चला गया, मूड़े चढ़ के बैठी चाहता है। अरे, अरे साले साहब, बैठे, बैठे, कहाँ खड़ा आया? अरे, बैठे राजू, बैठे, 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 बैठे हो भैया, बैठे। ये ले, ये ले, चाय, चाय पिए, चाय पिए, चाय पिए। और बतावा, कैसे आना जाना भा? एकदम बढ़िया बा, सब ठीक ठाक बा। हाँ। हम गए तनी चली। राज नाई रहा तोहरे, चार ठे मनई आई हन, बेइज्जती करावत है एकदम। अब एक देरी खड़ा रहा, आपकी हरकत ना गया, ठीक है? हाँ, तो का कहा तेरा साले साहब? अरे, हम कहे तनी चली टहरी, यही दीदी बुलाए रही। अरे, बिल्कुल, बिल्कुल, काहे ना, सही किहा, वैसे तो हाल चाल ले ली। ठीक ठाक है। अच्छा, ये बात रही है? अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, ये बताओ जीजा। हाँ। कैसे अंदर तुम्हें दीदी बुलाए रही? अरे यार, साले साहब का बताए, बहुत प्यार करत हिन ना, थोड़ा रोमांस करे के रही और कुछ ना। वो तो हम जानते ही काहे बुलाए रही। ई बतावा साले साहब, कलेक्टर होई के मतलब तू चाहे जवन कह देबे, हमार मारा लुटिए डुबाई दिया। का बा? अरे राजू, तोका पता रहा हम मुखिया है। अरे महाराज, भाई डाई दे, बता देता है। कह दे, कहा तई शांत खड़ा रहा, बात कर तई, बीच में भाई छेड़े यार। त ये कहत रहे कि अब जानत रहा हम मुखिया ही। हाँ। तबो मारे ओरे महिले पद कह दिया। हैं? साले वही लायक है ये यहाँ। का? एक काम करा। हाँ। महिला पद हो गया है। हाँ। तो एक काम करा। हाँ, बतावा। दीदी का खड़ा कर दे, कम से कम वो मुखियाइन रही हैं, तो मुखिया पति कहा हो गया? अरे सरवा, ई तो हम सोचबे ही नाहीं कि। वैसे सही कहत हा साले साहब। हाँ। एक काम करा। हाँ, बोला, बोला। खड़ा कर दे, उन्हें एक मुखिया बनाई दे। बिल्कुल, बिल्कुल, यही हम सोचे रहे। हम तो हमार पद चले के बा, कोनो मतलब निकरे ना। कुछ ना है। दूसर के वरना से काव बने, उन्हें बनाई लिए। हाँ, मुखिया पति तो कहा हो गया। हाँ, ये तो बा। कौन फर्क पड़े वाला बा? बस हमार चाल जौन रही सफल होइ गई। हम तो यही चाहते रहे हमार बहिन मुखियाइन बने। इनके ससुर के सहूरे खराब बाटे। एक काम करा अनिल, हमरे बहिन के नाम से पर्चा छपवावा और गांव गांव में एकदम मेहनत करा, प्रचार करा। चला ठीक है। हाँ, मुखिया बनाओ। हाँ, ठीक। ठीक है। चला। ठीक है। ठीक। नमस्कार, नमस्कार। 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 चला, हमार पद ना, हमार मेहरारू पद त रहे। चला, कौनो बात ना है। शांत बनी रहे ससुरी के, जाइत न पाए। मालिक, मालिक। हाँ। पैसा द्या। कैसे पैसा? दीपावली आवत बा। दीपावली आवत बा? हाँ, कुछ हमरे लड़किया बच्चा के चाही। कब से तोहरे लड़किया बच्चा होइले अखन बे? अरे मालिक, दो बिटिया तीन बेटवा हैं। तोहरे हो? हाँ। ई तो हम आज सुनत है तोहरे से लड़के होत है। मालिक होते ना, गोद ली नहीं। ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, टेंशन जिन ला। ओ, इलेक्शनवा होई दे। ओ, मेहरारू के हमरे बनत मुखिया है, ओकरे बाद आ सैलरी कई देई थे। अच्छा। हाँ, ठीक। पक्का बन जाएंगी? अरे, 100% है, हमार सार कलेक्टर है, बनवाए चाहे जैसे बनवाए। ठीक है? का? कुछ ना मालिक, कुछ ना, कुछ ना। चला, ठीक बा।